हंसो चौकीदारा। का बात है हो? नहीं, ठीक, ठीक से चौकीदारी करा। चौकीदारी अभी चाह के करब, तू परेशान ना हो, कौनो गोली ना मार पाई तो। हाँ, और दूरी से वहीं देखत रहा, ऊपर कौनो सार दिखाई गाँव वाला तो मार दे सीधा गोली सारे। जौन होई हम देख ले। परेशान ना हो, गोली जैसी हमारा कि ए पार से ओ पार चली जाई। हाँ, अच्छे से मारे और चौकीदारी खूब बढ़िया से करा तू बस। चौकीदारी नंबर 1 पे करा हो, ऐसे चौकीदार कहूँ पाए ना होगा तू। ओका तू 3 महीना बाद हम पेमेंट दे वाला है। पेमेंट हमका चाहिए 50,000 महीना में। नौकरी की बात करा बोलो ना। अरे यार, देब यार, तुम्हारा चौकीदार जौन है। हमका 50,000 से कम ना चाहिए। हाँ, तो रुका रहा कि वाला घुसवा मिल जाए, तोका देबे। कहाँ घूस आवे वाला? आवे वाला है ना, एक ठो टेंडर लेहे है कॉलोनी वाला। चला ठीक है। और घूस ना देंगे तो सारे उनको कॉलोनी थोड़ी देबे। ठीक है, ठीक है। हाँ, चला ठीक है, चौकीदारी अच्छे से करा बस। ठीक है, ठीक है। यार, सारे फोनो कई कई के नाम मार परेशान करें। हेलो। हेलो। हाँ। बीडीसी जी, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार। और जी, बढ़िया है? हाँ, बढ़िया है हो। साहेब, हमार कॉलोनिया नहीं आया, कॉलोनिया दियाइ देता तो बहुत मेहरबानी होते। अच्छा, कॉलोनिया तो है। अरे यार, कॉलोनिया पहले कुछ जौन घुसवा मांगे रहे, ओका देबा तब तो मिली कॉलोनिया। साहेब, पहले कॉलोनिया तो मिल जात तब तो, खतवा में कुछ आइ नहीं तो का से देई हम? खतवा में नहीं आए बा तो फिर कॉलोनियो नहीं आएगा, ये जान लो। का साहेब, और तो ये तीरा लेहा कि मार हाथ गोड़ जोड़त रहा। का यार, सब जने वही वोटे वोटे की बात करें। वोट दे रहा, 5 साल हमसे तेल नहीं लगवाए रहा तू लोग। कहाँ साहेब? 5 साल तेल लगाए तब जाके वोट दे आया, ठीक है? साहेब, देख ला, बतिया कैला, प्रधान जी। नहीं, पहले घूस देबा तब होई काम, नहीं तो ना होई। हमें लगे बिना घूस के काम नहीं हो। देख लेता साहेब, प्रधान जी से बात कैला, अगर हो जाए कमवा तो ठीक है। यार, तू हमारे खोपड़ी एकदम चाट जावत है, वो तू हमारा मूड ना खराब करे, ना ध्यान दे जाने। आज जब वही कान में गोली दाग देबी, जान ले। ठीक है, अब फोन चुप्पे चाप रख दे। अब तोका कॉलोनी वॉलोनी कुछ ना मिली, ठीक बा? हम वो बीडीसी है, ठीक? रखा फोन। का बा हो? बीडीसी? अरे कुछ नहीं यार, वही रामललवा के बेटौना फोन करे रहा। का कहा रहा? कहत रहा कि हमहू कॉलोनी द्या, और सार कहत रहा तोका वोट दे, ये बरे हमका कॉलोनी द्या। चला, आवे तो मार दी दियो काम। हाँ, आई तोका सारे सीधा गोली मार दे, आवे न ध्यान दे। हाँ। परेशान है, पैसा में मार दे गोली। और सुना हो चौकीदार? हाँ, हाँ। तू तनी नीचे चला आवा, तनी हमार रक्षा ठीक से करा, नहीं वो रामललवा के लौंडे सारे रंगबाज आए, समझा? अच्छा। मार दे हमका गोली, हमार गांड फाटत है, तनी तनी उन्हान का टेटान है, गोली मारे के है, ठीक? मार दे हम ही। अरे, हमका गोली मार देबा का यार तू? तुसी पहले मार देबा हम गोली। हाँ, हाँ, हमका तू गोली मार देबा। अब हमका उतारा। आवा तू नीचे आवा यार, नीचे। अब उतारा। अरे यार, नीचे उतरि आवा, हम बीडीसी है, हम तोका उतारे या हुआँ से। उतारा, जी लगाओ नहीं, उतारा करना में। नहीं, आवा यार, तुम्हार रक्षा करा, ठीक से बताई। आवा, आवा, यहाँ आवा पहले, बीडीसी। हाँ। यहाँ आवा, यहाँ आवा। देख ले, बीडीसी होई के सारे का उठावे बैठावे पड़ी। चला, चला, चला। ये क्या नहीं, क्या, ये क्या, ये क्या? नहीं, महल वाला हमारे तोड़ दोगे, इतना मेहनत से बनाए हैं। ठीक है, ठीक है। अब ठीक है, हमारी चौकीदारी अब तू करा। ठीक है। चला। यहाँ खड़ा हो, घुमा। ऐसे टहरत घूमत रहा, देखत रहा आगे पीछे ना। ठीक है। हाँ। बंदूकिया नौकर लागी वाली ना। ओरिजिनल वाली है, सीधा दाग दे वही पूरी छा गोली। ठीक। या देखा चौकीदार, बीडीओ साहब फोन करे लागे। अच्छा। हाँ, या देखी का। बोला, बोला। हेलो, हाँ बीडीओ साहब। का? के का बा? अच्छा, साइन करवावे? नहीं, नहीं, साइन वाइन ना करे उनके सारे का, ठीक? जब तक हम आदेश ना दे, तब तक साइन केहू नहीं करेगा हमरे गाँव वाले का, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक, ठीक है यार, ठीक है, हमरे बिना आदेश का तो ओका साइन नहीं करेगा, जौन होए हम देख लेंगे, ठीक है। अच्छा, बीडीसी जी। ये हो? अरे, बीडीसी जी। ये आया। अरे, तनिक दरवाजा खोलो, क्या हो? कहूँ उतना आवाज जोन बतिया ना भाई, फोनवा करे रहा, मारे और कह रहा, पता नहीं होए ना होए, आए हो गोली वोली लेके। का नहीं यार, हमारे तो गांड फाटतिया है, पानी सही सही वही ना आए हो। तो तू बंदूकिया ले आ, कहा रहा, हम गांड में गोली मार दे भाई, हमका चलवाई नहीं आवत यार। अच्छा? हाँ, हम चलाई नहीं पाई। तब काहे कहा रहा, मार दे गांड में गोली? अरे यार, हमका ठीक से नहीं, हम डरवाई थी बस, वैसे चलाई नहीं पाई ठीक से। यार, पता नहीं क्या था, जाई झांकी उकी तो। जा देख के आओ, क्या है, हमारा गांड बहुत बुरा फाटत गया है। ठीक। और जल्दी बताओ, हम भाग जाएंगे। भागा जी, कुर्सी नीचे घुस जा तू। हाँ, हाँ, जा, जा, देखिए, हाँ, जा, धमका से देखिए, आओ, जल्दी। धमका झांका हो। हाँ। झिंगना आटे का? ई तो झिंगना आटा। झिंगना आटे? हाँ। अरे यार, तू फालतू मारे, मैं पूरा एकदम आज हग्गी मुत्ती सब ढील हो गई हमारी, जान ले। झिंगना है, हम सोचे रामललवा के लौंडे ना आ गए सारे। हम कहे झिंगना, झिंगना आटे यार, तू। अरे, जा बुलाए आओ, झिंगना आटे, बुलाए आओ। ठीक है, जा, बुला के आओ। बुलाए। का सो झिंगन? का सो, यहाँ कौन काम आता है? अरे साहब, तनिक टट्टी करे आ रहे। हाँ, टट्टी वाले, टट्टी आ गई है भाई, बीडीसी। हाँ बा। बीडीसी। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और जइहन, का हाल? हाँ। टट्टी ले आया तो है। टट्टी हाँ, आगे यही बगिया में जाऊँ, वहीं बटोरे आवा। तो कहाँ पर टट्टी ले आया? टट्टी ले, का हो? अरे नहीं हो, लैट्रिन चाहिए। यार, तो सीधा सीधा बताओ, तो कहाँ से टट्टी ले आएगा? जमा भाई, जगह दिया। अच्छा, शौचालय का शौचालय कहाँ थी? शौचालय। हाँ, हाँ। का बताओ? हाँ। बतावा, और का हाल बा? सब बढ़िया है। बढ़िया बा। तब कैसे आज यहीं पधारा? अरे साहब, का कहती, तनिक दुअरवा नारी गई है ना? हाँ, हाँ। पानी ज्यादा हमार कीचा बहत है। कीचा तो हमरे घर में बाटे, ओका हम का करी? अरे साहब, नारी बनवाए देता तो ज्यादा ठीक है। ई ससुर का बनवाई, खुदे सर कच्चे में रहता ही का? अरे यार, तुम्हार साइड, तुम्हार भूल गया, साइड भूल गया, यार, भूल गया, भूल गया, अरे यार, भूल गया। बीडीसी हटा ना बात। हाँ। तब साहब, लैट्रिन दिया देता तो हो। लैट्रिन दिया? या हम तो खुद बगिया में हगई जाई, तो ओका लैट्रिन हम दिया देई। दिया देता यार, सबका भगा देता, चल, एका दिया दे, गरीब मनई है। तो फिर बोला यार, तू पागल है, हमार साइड है, तो हमरे के बोल रहा कि उनका दियो फिर। रामलाल, बिटवा बता। कहाँ? वाह, कह दिया। कौनी कहती? ई का कहता? तू मजाक करे लागत है, केहू नहीं आवत बा, मजाक ना कर, हमार गांड फट जात, हमरा लोग नहीं नाम सुन। काहे बरे? उन्हें रख मार, जहाँ गोली मार। चला ठीक है, बतिया नहीं कहूँ साहब, ये उनके ये बात बतावा नहीं चाहिए, हमार बहुत देखा, देबे होबे ना हम कुछ, जब तक हमका पैसा ना देबे। हाँ। 50,000 देबे, 20,000 वाली लैट्रिन दिया देबे। 20,000 लैट्रिन आ गया साहब, हम का बाबा का बती? 50,000 दे, पहले हमका लैट्रिन दिया देबे, नहीं तो जाए यहाँ, नहीं लाठी डंडा हमारे सब बंदूक उंदूक है, भगावे बरे। समझा? साहब, अबे कहाँ आई आए हो? कहाँ नहीं आए? लैट्रिनिया जब हम बुलाउब तब तो आई ना, हम बुलाउबे ना करब। 5 साल तेल लगवाया है, वोट मांगे जात रहे घरे घरे, देहा रही, अब आई है यहाँ लैट्रिन मांगे। हाँ साहब, वोटवा दे नहीं, वोटवा दे ना। वोटवा देहा तो तेलवा नहीं लगवाया है। मतलब ना देबे? नहीं, ना देबे। ना देबे ना? नहीं। अरे, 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 भाई, तू मार दे, तो पड़िए तो यार, वो हमारे यार चौकीदार है, तुम्हारी चौकीदारी करना हमारे हमका का मालूम नहीं, पीछे से उलट हम तो लगा कहीं वहाँ कमलवा बेटवा के कहूँ 10 तू चौकीदारी हमारे नहीं करता है यार, तू हमका मरवा देबे, तू हमका मरवा देबे। का सही है? इनका सारे इनका कुछ ना देबे, इसको गाँव वाले इनका। नहीं यार। केहू को ना दे सारे। अरे, ई सरवा हमरो वहाँ कॉलोनी वोलोनी नहीं यार, बस कच्चा घर बा। सरवा हमहू के ना देई, जब का करी गाँव वाले के तुम नहीं देत बा, तो हमहू कॉलोनी में देई। इतना सारे के लौंडन के मिल के रामललवा के बेटवा से, तेरे गाँव में गोली मरवाई दे। ना हमार तनख्वाही बढ़ा दी। चल, एका बुलवा के बिना मरवाए ठीक ना रहे।